तोहरे खिया जब से आ गए, तब से हमका ई दिन देखे के पड़ता। तोहार घर, तोहार महताई, तोहार भौजाई, तोहार भाई, और तोहार गोरू बंधा है, तोहार खेती बाड़ी है, खेती बाड़ी है। हम अपने घरे रहिन है, अम्मा के अपने रहिन तो सुनत रहिन है कि हुआँ जाए तो बियाह गौन होइ जात है तो बड़ा सुख मिलत है, बहुत प्यार मोहब्बत के बात होत है। तोहरे घरे जब से आए गए तब से हमका एक सुखे के कोनो नावे नहीं हो रहा नहीं। 8 महीना होइ गए तूका घर गए, 8 महीना होइ गए तूका परदेस कमाए गए, और तू परदेस में पता नहीं कौन घुन्नी धसता है। हमार तोहका कोनो यादिन नहीं सतावत, और हमरे तो दिल में जौन बीतती है भगवाने जाने। दिन तो हमार कोनो खान लड़का बच्चा गोरू बछरू में सब बीत जात, रात में एक दाईं तोहार याद हमका जरूर आवत। और आँख जैसे ऐसे बंद करबे, आँख बंद करे तब तोहार फोटो ऐसे एकदम चेहरा पूरा हमरी आँखी के सामने नाचा करत। और तूका एक बात हम बता दी, तूका हमार एक्को चूर याद नहीं आवत। इस भले तो हमरे अम्मा के घर ठीक रहन, और तूका आवे के हुआ तो आवा और जल्दी चला आया, और न आवे के हुआ तो हमका बता दे, फोन कर दे, हमार भैया हमका उठा लेंगे, अपने नैहरे हम चली जाबे। हमसे ई बिरोग तोहरे घरे के हमसे सहा ना जाए। सुबेरे से ले संझा तक कारे कार, कारे कार, कारे कार, कारे कार, कारे कार, कारे कार। ना जनी तोहरे घरे कितना कार होइ जाए। अपना तो हुआँ गा बाटे, अपन बहरी ड्यूटी करत हा, मशीन चलावत हा, खुश बाटे। एक कार तू कब करे के बा? हमका देखा तो हम मेहरारू जन सुबेरे से लेके संझा तक हमका कारे कार करे के पड़त। तोहरी माई के अलग परपंच हमका सुने के पड़े, तोहर भाई दूसरी कैती मटक के भागे, दूसरी कैती से देखे, आँख देखावे हमका। और तोहार भौजाई, तोहार भौजाई तो एकदम बहुत गुनी बा, बहुत अच्छी बा तोहार भौजाई, बहुत अच्छी बा तोहार भौजाई। तोहार भौजाई से दुनिया में केहू के भौजाई नहीं ना। अरे लक्ष्मणों के भौजाई रही, द्रौपदी केहू के भौजाई रही हुई है, लेकिन सबके तरे तरे। तोहार भौजाई के दुनिया में भगवान, तोहार है भौजाई दुनिया में केहू नहीं। हे ईश्वर, हे अल्लाह, हे दाता धर्मी, तू बनाया इनकी भौजाई का तो गढ़ के बनाया एकदम। इनके भौजाई है दुनिया में केहू के भौजाई न दे। और हम तो कही थे कि भगवान इनके हस भौजाई दुनिया में फिर से जब पैदा हुए, सबके पैदा हुए, इन्हीं के हस भौजाई पैदा हुए, चाहे तो 9 महीने के बाद, चाहे 10 महीने, 10 दिन बादे पैदा हुए, लेकिन पैदा हुए तो इन्हीं के हस भौजाई पैदा हुए। खनवा बनाए रही थे, कौन करदसना उनके, उनके करदसना सुने लगबू तो परेशान होइ जाब। खाना का, खाना बनाए रही थे, जैसे पखरुआ बदलिन, जैसे खाना बनावे के, और खाना बनाए के दाल भात रोटी पुए के जैसे धरिन और चली गइन पखरुआ बदले कि लाओ थोड़ के हवा बयार ले ली, मारे गर्मी के महीना चलता है, हवा बयार जैसे ले जाबे, दौड़ी दौड़ी जइहैं वही में नून डाल दी, दाली में नून डाल दी। और दाली में नून हम पहले डाले रहे थे, पूरा फिट नून डाले रहे थे, एक चम्मच और धइ के पेल दी है, हम धइ के नून ज़्यादा होइ जाए। और खात पियत के, अरे इनसे खाए के नहीं बनावे आवत, इनसे पहिरे के नहीं बनावे आवत। ऐसे ऐसे पूरे घरे भरे के यस कचाहुच करिहैं, यस कचाहुच करिहैं, हमार जीव पाकब। कि तो आवा घरे, और नहीं तो लिया तू घर दुआर, महतारी, भौजाई, भाई, तू आपन गोरू बछरू सब लिया राखा, और हम पैदा भई ही तो आए के हम तोहारी घर दुनिया भर की जिम्मा हमरे बस के नहीं। जब से गया ना कबो फोन करा, फोन करा बस वैसे हालो हाल चाल लेके ऐसे फोन पे के रख दे। अरे, दू ठोर बात प्यार मोहब्बत के बतला के बगिया जौन सुखान जाती है, हरियर होइ गया। लेकिन नाही, तुहका न जनी कहाँ के जल्दी रहत है, तू जब देखा तब फोन करबा, तुरंत हाल चाल लेके चला, फोन रखा। दुनिया के सारा दुखा दीनानाथ हमहिन के भोगे के बा। हे ठाकुर जी, हे महाराज, ई दिना काट दे, उनका घरे बुलाए। बुला दिया, बहुत जीव हमार पाका होई। जल्दी बुला दिया, और तू घरे जितनी जल्दी हो, तू गाड़ी पकड़ लिया, घरे चला आ। अब तोहरे बगैर हमसे रहा नहीं जा।